लेला पुदीना, लेला पुदीना। प्रभु, ई कहाँ आइ गए? पृथ्वी लोक पे आइ गए बाटी। वहाँ यमलोक में रावण खदेरे रहा, ओकरे का मामा मारीच के जीव ले ले है। उ तो सारा हाथ धो के हमरे पीछे पड़ गए बाटे। वहाँ लुकाइन ना देत रहे, यहाँ रहे, अपन लुका जावे, पता नहीं पाए रावणा। नहीं तो वहाँ यमलोक पे मार के कचम्मा निकाल लेता मैं। हाँ, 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 हाँ। जौन वो प्रभु कह रहे हैं, तू कुछ भा? हाँ, चलो, चलो। चलो। कहाँ जइहीं, कहाँ जइहीं यमराज? एका सारे का हम छोड़ब ना, बगैर मारे छोड़ब ना सारे के। कहाँ तक भागे? हाँ, न छोड़ब, न छोड़ब। हाँ, आए मारत मारत एकर सारे के राजगद्दी हम हटाइ देबै। हाँ। का हो, केहू बाटा? अरे केहू बाटा? अरे भैया, कहाँ चिल्लात है बाटी? तब वो का यहाँ से गायब रही का? अरे काहे के ना चिल्लाई? अरे यमराज हमरे चेला के जीव लेके भगा। हाँ, हम रावण ही, लंकापति रावण। चिन्हत नाहीं है का हमका? अरे हमका का मालूम रावण कौन कैसन होत हैं? ढोंगी इस पहिन लीन है, रावण चिल्लात है, पता ना। अरे यमराज के हम खेदे ही, हमरे डर के मारी पूँछ उठा के भगा। हाँ, कौनी ओर के ना बताओ जल्दी से। अरे तो यहाँ पृथ्वी पे खेदे है, वो अपने एरिया में होई, यमलोक खान में होई, यहाँ कहाँ? अरे यमलोक से खेदे बाटी, पृथ्वी लोक पे हमरे डर के मारी आए बाटे। आ कौने फिल्म घुसा बाटे, बतावा जल्दी से। अरे तो यार हम बताऊ कौन ओरी घुसा? तब के बताए? आखिर पृथ्वी लोक के है? तू हिंद बाटा? हाँ, बाटी तो। बतावा तुरंत। चला भाई, हेर के बतावत ही। अब है ना, यही लागे, यही लागे हेरे नहीं, हम लंकापति रावण है, मारा एक ईंट फाट जाके पर। ये देखा, रुका, हम हेर देख ले घर। हाँ, हेरा, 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 तुरंत हेरा। ये है आनो मानो फानो है, देश के ढोंगी। ये देखा, यहाँ चला जाया सीधा। जब कहा तो यहाँ ना बाटी, हमरा काहे पकावत है? आई यहीं रोड दिखावे। हाँ, अरे भाई साहब, ये कवन हथियार है? अरे जब होतन तब आइया, ई बड़कई लाठी है। अरे हम लड़ाई नाहीं करत बाटी। आज जा, जब दिखाई, अरे, हम दिखाई दे। अरे हम युद्ध में नाहीं आए बाटी, हम तो केवल पूछत ही तोसे, भैया यमराज के देखा का? ईंटे काहे उठाया है? अरे ईंटा, अरे ईंटा ना उठाए, अरे वो तो ऐसे उठा ले रखा रहा साफ करे खातिर, वो तहार धई दे। हाँ, जा निकरा, निकरा। अरे जात है। निकल ला। अरे देखे हो तो बताए दे कौनी ओर गए। ना देखे ही, जा निकल ला। अच्छा। दूसरे घरे पूछा। अच्छा जात है, जा। हाँ, जा। क्या जनी कहाँ कहाँ घूमी फिरे ना आई ये, हम पूछे ही आई है, ये तो सोवत रहे, हम डिस्टर्ब कर दिए। अरे चित्रगुप्त, ई तो बड़ा छोट घर है यार। अरे प्रभु, ई छोट घर ना हो, ई लैट्रिन है। भागा, भागा, भागा। अरे, अरे। प्रभु तोका कहे रावणवा भाई जीव जिन ला, तू तब चला गया जीव ले। अरे यार, ब्रह्मदेव कहन कि जा मामा मारीच के जीव लइके आवा। का करी? अब दौड़ाए, दौड़ाए, हम थकाई नहीं बटा, अपने थकाई है। अब ये घर बा, चला हम घुसरू है। उनका ऑर्डर सलाखों पे। अरे पहिले भागा ना, रावणवा गड़िया काट ले। हाँ, चलो, चलो, चलो। ये खड़ा रहा का, का भा? ये घर में घुसुर जाता चोर दकानी के हाथे। अरे हमसे चोर ना होई, हम चित्रगुप्त हई, या, हम आए हम। राम चाकरी या महाता। हमका से रावण खेदे बा, हम ऐसे रावण से बचाए लिया। हाथ जोड़ते हमका से लुकाइल चलते। चल, चल। हाँ, रुका ना। एक शर्त पर लुकवाओ, हमका का? इहे एक खदा बस। नहीं माता श्री, तहार यही खातिर हम तहार जान बख्श देता ही। नहीं जान और न जवाए जान और हम देख लेबे। नहीं। एक प्रभु, अब तो बजाइए, अब तो निकाल दे। अरे स्त्री, अगर हमका रावण से बचा लेता हूँ, तो का ई दोई दे, और यो दोई दे भाई। चलो ठीक है। पर कहाँ लुकाई? वहाँ मच्छरदानी के रावण आए तो का पलझाए दू। चला ठीक है, तू सब जा लुकाता हूँ मच्छरदानी। स्त्री, ए स्त्री, तू बहुत सुंदर हो। भगवती गाड़ू। ई सार चित्रगुप्त हुआ, भाई हम ससुर मारू खावा तू। जहाँ अपने सब दूसरे जीव लेत रहे, आज रमणा अपने सबके गाड़ी जीव दे चुका बाटे, समझा? समझा, तोहरे लिए यमलोक में बहुत आइटम बोला ले, पर चलो पहले रुका। लेकिन ऐसी निक तो उनको कोई। कुछ ना तो गहना मिली नहीं क्या, अब देखा। सार जवान हमें देखता ना है, हमसे क्या मार खाइए, मार खाइए, हमसे सोना ले से मतलब है। इतना सोना से तो हमार जिंदगी बदल जाए, एकदम मजा आ जाए। हाँ, और बतावा थे इनका पलझाए रहा रावण का बस। हे, हे, रुका, रुका। अरे स्त्री, अरे यमराज के देखू का? यार भाग के आया। हम का जानी यमराज, यमराज। तू क्या यार चोर सोर दुकानी कहाँ घर में घुसुर गया? हे स्त्री, जबान संभाल बात करा। हम ही रावण, लंकापति रावण। यमराज हमरे चेला के जेल में भगा हा। हम का करी, जाता ना, हेरता ना। अरे यार, यार हा। हम ना देखे। हमका लागत है तू अपने घर में घुसाए बाटू। अरे निकाला उनका ही लागे। अरे नहीं तो ठीक होए ना। हम चोर सोर के ना लुकवाई घर में। हम तोका चोर लागत है? और का? हम लंकापति रावण है, लंकापति रावण। हे स्त्री, अरे जल्दी बताओ ना, हमार माथा सनकत बाटे। हम सनकी रावण ही। हम का करी रावण होवा ना अपने घरे के। स्त्री, तू तो बहुत सुंदर हो। रावण तोरे ऊपर मोह उठा बाटे। अरे रावणवा अब बताए जा। अरे रावणवा आ गया, एका कैसे बहकाई, पता पा जाए और हमका मरबो करे, सोनवा हमार चला जाए, मिलबो ना करे। ए स्त्री, अरे का सोचत हो? सोचा विचार जिन करा, हम रावण हैं, तू हमार साथ दे और बदले जवन कहबो तवन दे तोका। अच्छा नहीं बतावा, यमराज कहाँ बाटे? ठुमका लगावे खातिर तो हम तेरे साथ कब से बेचैन हैं। अगर हमसे निक ना नाच पाए तो एका सब दे देहा और यमराज को भूल जाए। स्त्री, तेरे लिए तो मैं केवल ये सोना ही नहीं, अपना सारा वस्त्र दे दूंगा, खुद अपने आप को तेरे को दे दूंगा। हमका ना चाहिए भगवती गाड़ू, गंधाता है, देखा। अरे, गाली क्यों दे रही है? जब मैं तेरे लिए सब कुछ करने के लिए तैयार हूँ, तो तू मेरे लिए भी तैयार हो जा और बता दे, यमराज कहाँ पे है? मैं एक ठुमका नहीं, हजारों ठुमका लगाने के लिए तैयार हूँ तेरे साथ। हाँ, चल। चल फिर, चल। हमरे साथे साथे ठुमका लगाया, नाहीं तो यमराज को बताओ, नाहीं ना बताओ। ठीक है छोरी। अच्छा चला ठुमका लगाओ भगवती गाड़ी। लगा ठुमका। ए, आइल बानी तोहरा। हमर गरम बा मिजाज, चुम्मा लेहब गोरी। तो का ठुमका लगा, हाथ छुए नहीं। अरे तो ठीक है, ठीक है, ठीक है। लेला पुदीना, लेला पुदीना। अगर सोना के लालची में अगर बताए दे, सपत से गांड काट उठे। हाँ। प्रभु, इम भलाई बा, अपन से निकल लेवा जाए। प्रभु, उठा, उठा, नहीं देख ले। हे स्त्री, हट! हे, रुक, रुका ना। अरे, नहीं रुकब। वह यमराज है, भागत हाँ। न छोड़ो, या। अरे, खड़े हो, खड़े हो, कहाँ भागत? भागा सारे, कहाँ तक भगवा तू? हाँ, तोका तीनों लोक तक न छोड़ब हम। हाँ, भागा तू।